धक्का जैसे आवत बाटे, कैसे जाई कुल्ला फराकत करे? पलाई पतोहियन के लियाई चले हम्मे, हमरे बस के नाई बा, अकेले हम जाए सकी। ए दुलहिन, बड़का छोटका, ए पतोहिए, चली भोलेनाथ के जल चढ़ाए आई। ए छोटकी पतोहिया, तनी हमें बाथरूम तक लइके चलती, कुल्ला फराकत कराई देती। का जनी काहे चक्कर आवत बाटे, हिम्मत नाई बाटे अकेले जाए का। ए बुढ़ंचा, तोहरे देखात नाई बाटे, लोटा लिहे ही हाथ में जाई थे जल चढ़ावे। अब जाई जल चढ़ावे कि तुहे चली बाथरूम साथरूम कुल्ला फराकत करावे? एन्ने ले जाई बाथरूम साथरूम कराई, हाँ, बेधरम होइ जाई तो कैसे हम अपने भोलेनाथ के मनाई तो नाई, कैसे जल चढ़ाइब, हाँ, कैसे प्रसन्न होइहैं, ऐसे गन्नौरे में जात हो तुम छुई छी काहे। अरे कैसन बात करत हो दुलहिन, तनी भर ले जाके हमें पहुँचाई देबू, कुल्ला फराकत कराई देबू तो बेधरम होइ जाबू, हैं? अरे इतना गोहन थोड़ी ना लोटत है जौन हमें छुई देबू तो बेधरम होइ जाबू, दुलहिन जैसन बात करत हियो। हे बुढ़ंचा, हमरे पूजा पाठ के बीच में ना रुअरा बढ़ के खड़ी ना होइ जावा करो, हम ना तहार सेवा पानी कर पाइब। इतने अच्छे मूड में जात रहन अपने भोलेनाथ के जल चढ़ावे के मनावे दनावे, अपन शकल देखाए के पूरा दिन खराब कइ दी। हम तहार नौकर नहीं होई जौन तुहे बाथरूम साथरूम ले जाई कुल्ला फराकत करावे। हमरे पास इतना टाइम नहीं बचे, समझू कि नहीं? कुल्ला फराकत करा और चाहे यही कइ दिया हो, से हमसे नहीं मतलब बाटे। जाई तो हम जल चढ़ावे अपने भोलेनाथ का। अपने आगे ई छोटकी पतोहिया हमार केहू के न चीन्हत, हमेशा घमंडवे में रहत ही, घमंडवे में। दू दू ठे बेटवे रहिन, सोचे रहिन पतुआ दू दू ठे अइहैं, हाथे पे लिहे रहिहैं, सेवा पानी हमार करिहैं, बुढ़ापा हमार अच्छे से बीत जाई, लेकिन एकरे भरोसे हम ना रह पाइब दादा, बिन मारे मरी जाब एकरे साथे अगर हम रहब अकेले तो। अब का करी, कैसे जाई अब हम कुल्ला फराकत करे? बड़की दुलहिनिया लागत बा कोनो काम बूत करत ही, तब नाई आए। अरे सासू अम्मा, हम आई गए आए, हम ले चली तो तुहे कुल्ला फराकत करावे। आई गई बड़की दुलहिन, हमें जल्दी से ले चला, कुल्ला फराकत कराई देता। नहीं हमार सनसनात बाटे न जनी काहे, यह नाते हम अकेले नाई जा पावत है। बोलाए न तो नाई सुनी, लागत है कुछ काम करत रही हो। हाँ हाँ अम्मा, हम कुछ काम करत रहन। छोटकी से सुनन जौन मेर का बोल का गा है, वसे काहे कुछ कहालू, जब जानत हूँ कि उल्टे जवाब देती, कुछ करत धरत नाई, तब मुँह काहे अपन खराब करेलू, हैं? हम देर सबेर करब न तहार। हे बड़की दुलहिन, समनवा पड़ी गई तो बोल दिहन, करे न करे मन का मर्जी, जाती भगवान का जल चढ़ावे, चढ़ाए आवे दियो। ए दुलहिन, हमें ले चलो जल्दी से, हमार कुल्ला फराकत कराई दियो, एक कुल्ला हमें चाय दे दियो बनाई के। चलो उठो, उठो, उठो सासू अम्मा उठो, धीरे धीरे हम तुम्हें ले चली थे पकड़ के, कुल्ला फराकत कराई, नहवाई धवाई भी दी थे, पानी गरम बाटे। चलो हाँ दुलहिन, चलो ले चलो, तुम्हें हमार उमर लग जाए, बहुत सेवा पानी हमार करत हियो, घर के काम बूत के साथे साथे हम ध्यान देत बाटियो, भगवान भला करे तहार। चलो अम्मा चलो, धीरे धीरे। का बताई बहनी, बहुत ऐसे कमजोरी के जैसे लागत बाटे, तबियत नाई ठीक लागत, खाना ना खवाते नाई बाटे, यही से कमजोरी आइ गया बाटे, कमजोरी। चली जाई देखी छोटका बेटवा कहाँ बाटे, ड्यूटी ना गए हुए तो बोल दी कि तनी आवत का सझवा के फल फ्रूट ले अइहैं, तनी जूस वूस ले अइहैं, नाई खाना खा पावत तो फल फ्रूट खाएब ना तो थोड़ा ताकत लागी। छोटके बेटवा से बोल दे ड्यूटी से आवत के ले अइहैं फल फ्रूट और जूस वूस। ए भैया। का बा अम्मा? ए बेटवा, कहा थई ना कि यह समय थोड़ा तबियत डाउन लागत बाटे, खाना वाना नाई खा पावत है, तो ड्यूटी से जब लौटियो ना तो तनी हमरे खातिर फल फ्रूट जूस वूस ले आयो। हाँ, नाई खाना खा पाई थे तो तनी फला फ्रूटवा खाबे ना तो तनी देहिया में ताकत रही बेटवा हो। अरे अम्मा, तबियत नाई ठीक लागत बा तो चल दवाई वाई ले आई, ओकरे बाद में फिर वैसे फल फ्रूट भी खरीद देब खाए खातिर। चल आओ, चल दवाई लेके आई, देखाई का। ए बेटवा, दवाई दर्पण बड़की दुलहिनिया देखाई के लेके आया है, बा आराम, खाली खाना वाना नाई खवात बाटे भैया, तो वही से कमजोरी लागत है। हाँ, दो तीन दिन तक पेट झरा है ना, वही से थोड़ा कमजोरी जैसे लागत बा, तो फल फ्रूट ले आयो, खा पिए तनी ताकत लागी भैया हो। अच्छा ठीक बाटे अम्मा, हम जाई था अब ड्यूटी, आवत कर संझा के ना तो हमको लेके आई फल फ्रूट। ठीक है बेटवा। बुढ़ंचो नहीं कहे, फल फ्रूट खाबू, हाँ? तुहे हम फल फ्रूट खियावत है, रुक जाओ। इन्हें दिन बुढ़ंचो के बहुत कमजोरी हुआ बाटे खटिया बैठे बैठे। चलिए अब जल्दी से ड्यूटी। ए हो, रुको तनी। अब यन्हे का घट गया दादा? ई कुल का सुनत है, हाँ? अपने माई के दवाखाना लेके जाबा, बड़का पैसा वाला भाई है का? हाँ, वही दवाखाना देख रेख उनके बड़की पतुआ बेटवा करे, हमरे सबका कुछ भी करे जरूरत नाई बाटे, बुढ़ंचो को बताए दीत है। कैसन बात करत है रे मलकिनिया? खाली बड़के भैया का महतारी थोड़ी ना हुए, हमरो महतारी हो तो हमरो फर्ज बनत अपने महतारी का देख रेख करे का। ई तू नहीं मना कह सकतू हमें। बहुत देख रेख किए हो, अब नहीं जरूरत बाटे बुढ़ंचो का। कम जिंदगी भर का ठेका नहीं लिहे हो, समझो कि नहीं? हाँ, जेकरे सोरा दई गर्ज करे, ते वही देख रेख करे बुढ़नो का। हमें लड़के बच्चे नहीं हुआ ताई, यहाँ गली वह गली डॉक्टर के यहाँ घूमत है, इतना खर्चा हुआ था बाटे, वहीं बुढ़नो का हई चाही, हऊ चाही, हई लावे का बा, हऊ लावे का बाटे, कुछ नहीं लावे का। फल फ्रूट, फल फ्रूट खियाए के बुढ़नो का ना पहलवान नहीं बनावे का बाटे ई उमरिया में। लेकिन तू का बोला, तू तोहरे कुछ समझ में आवत है? हमरे कुल समझ में आवत है, खाली अपना समझो, अपना समझो कि नहीं? इतना कुल्ला पैसा कौड़ी दवाई दर्पण में लागत बाटे, कम खर्चा हुआ तो बाटे का? हैं? जौन अपने मइयो के खर्चा उठइबो, कोनो जरूरत नहीं बाटे। अगर जो लइके आओ फल फ्रूट ना, तो फिर हमसे बुरा के होई नहीं। चली जाब छोड़ छाड़ के तुम्हें हमेशा के लिए बताए दीत है, फिर इतनी सुंदर मेहरारू से ना हाथ धोए बैठबा। अरे नाहीं नाहीं मलकिन, हमें छोड़ ओड़ के ना जायो, हम तोहरे बिना ना रह पाइब, जानत हो ना? उहे, हाँ, उहे, जान लिहा, चली जा छोड़ के जे तो अपने माई का फल फ्रूट लेके आयो। आवे के बाटे तो संझा का बाजारे में से चाट, चाउमीन, फुलकी, रगड़ा कुल ले आयो हमरे खातिर, हमार मन कहत बा खाए का है। हाँ, उहे लायो, जाओ, जाओ, अब कामे पे जाओ। ठीक है मलकिन। मलकिन खातिर समोसा, चाट, चाउमीन कुल ले आए है, ले चली दई देई। अरे तो छोटका बेटवा हमार आई गए, चली देखी फला फ्रूटवा लेके आए हैं, तो धोए वोए के कटा वटा खाई। भैया, ए बेटवा। का हो माई? ए बेटवा, ला कुल फला फ्रूटवा जौन जनाए रहे, जूसवा वूसवा भैया। भुलाए गए अम्मा, नाई लाएन। भुलाए गए बेटवा, लेकिन हई थैलिया में का लिहे हो करिया करिया? दवाई बा, दवाई, मलकिन का दवाई लेके आवत हई। चलो कौनो बात नहीं बेटवा, भुलाए गए, बिहान ले आयो अपन जौन फल फ्रूट जनाए है, बिहान ले आयो, बिहान खाई लेबै। हमार पैसा कौड़ी नाई बाटे, फल फ्रूट लेके आई, बिहान हम ना लेके आई, ना परसों भी लेके आई, फल फ्रूट खइहैं। एक एक फरमाइश लाग रहा था सबका है। बेटवा हमार लागत है परेशान है अपने कामे बूते और पैसा कौड़ी के लेके, उही बीचे हमहू परेशान कइ दिहन, जाए दे होई। बताओ ले हाल, देवर बबुआ कहत बाटिन पैसा कौड़ी नाई बाटे, फल फ्रूट लावे भरे कौन का पैसा नाई बाटे। भला दादा, ऐसा कइ दिहिन सासू अम्मा के। कहा हे सासू अम्मा, तहार सेव संतरा खाए के मन कहत है फल फ्रूट, त हमसे कहे होतू हम मंगातन, का करे देवर बबुआ से कहे गए रह्यू? का तू से कही हो बड़की दुलहिन, तहार परिस्थिति देखत नाई है का? एक एक पैसा का मुहताज भय बाटू। बेटवा हमार दर दर भटकत बाटे नौकरी खातिर, नौकरी चाकरी मिलते नाई बाटे, एक पैसा का आमदनी हइये नाई बा, त हम का तू से कही के परेशान करी कि हमें ई खाए के बा, हमें ऊ खाए के बा। छोटका बेटवा कमात धमात हइन, पैसा वाला हइन, त उनसे कहि दिहन, कहे ले अइहैं, लेकिन लागत है कुछ परेशान हइन, बेटवा नाई ला पाइन। सासू अम्मा, एतना सब ना सोचा करो, जौन तहार खाए पिए के मन करे, तौन हमसे कहि दिया करो। हम कहूँ ना कहूँ से व्यवस्था कइके तहार खाए पिए के व्यवस्था कइ देब अम्मा हो, परेशान ना हो। ना थोड़ी ना दिन खराब होइ गए बाटे कि खावा पिया ना पाई अपने सास ससुर, अपने महतारी बाप का। नंदरानी के देखी त कहाँ है, अपन अन्ने भेज के बाजारे से मंगाई देत है। हाँ, सेव संतरा जूस वूस अम्मा हो, टेंशन ना लियो। आओ चलो अंदर बैठो। ठीक है पतोहिया बच्चा। मलकिन। आइ गया ड्यूटी से? हाँ मलकिन, हम तो ड्यूटी से आइ गए, लेकिन अपना कहूँ लागत है जात ही हो। नाई हो, जात नाई है, जाए का आवत है। हमरे मौसी के ठू बिटिया हुए, तो कहत रही दीदी हो, फला मंदिर हुए, चली जाओ, देवी जी का हुए, आ जाए के वहाँ पे पूजा पाठ मनैबू दनैबू ना, तो तहार मनोकामना पूरा हो जाई। हाँ, तुहू माँ बन जाबू। तो इही नाते गयन है। देखत है, कौनो दुआर बाकी नाई होत बा, कौनो देवी स्थान नाई बचत बाटे, जहाँ जे कहत बा, तहाँ जाए जाए पूजा पाठ करीत है। पता नहीं माता रानी देवी देवता कब हमार सुनिहैं, हमार गोद भरी हो। भगवान कौनो चीज के कमी नाई रखे हैं। इतना अच्छा तहार नौकरी सौकरी बाटे, इतना अच्छा तू सैलरी उठावत हो, बस भगवान एक चीज के कमी रखे हैं, हमार गोद सूना, हमार गोद सूना रखे हैं, बस हमार गोद भर देना, तो सबसे सुखी जानो हमही है, हमही। अरे मलकिन, काहे निराश हुअत बाट्यू? इतना सुबह शाम तू पूजा पाठ देवी देवता मनावत बाट्यू, कबो न कबो तो भगवान तहार पूजा पाठ स्वीकार करिहैं, तहार सुनिहैं। हाँ, जरूर माँ बनबू, हम जरूर बाप बने के सुख हम जरूर पाइब। निराश ना हो ए मलकिन। बेटा जी, इतना सुबह शाम पूजा पाठ करी था, कौनो देवी देवता छोड़त नाई है। जे जहाँ कहत बा तहाँ जाए के पूजा पाठ करी था, विनती करी था, माता रानी से मनाई था कि हमार भी गोद भर दियो, लेकिन पता नहीं देवी देवता हमार कब सुनिहैं। छोटका और देवर बबुआ यहाँ का करत हिन? लेकिन तुसे कहा थी ना, तू टेंशन ना लियो। जौन तू मंगाए रहो चाट, चाउमीन, फुल्की, रगड़ा, कुल लेके आए ही, लो खाओ पियो। चाट, चाउमीन, फुल्की, रगड़ा? ई तो देवर बबुआ कहत रहिन कि मेहररुआ के हमरे दवाई हो लेके आए हई। दवाई नहीं, वहाँ चाट, चाउमीन, फुल्की, रगड़ा बाटे दादा। सासू अम्मा कही कि हमरे खरती फल फ्रूट ले आओ, तो उ तो भुलाई गई। मेहररुआ का चाट, चाउमीन, फुल्की नहीं भुलानी। कहत रहिन तब पैसवे नहीं बाटे हमरे लगे, अब कहाँ से आई गए? ई कौन बात हुआ देवर बबुआ का? अच्छा ई बताओ, ई चाट, चाउमीन, फुल्की लेके आए है, तो कहूँ सासू अम्मा तो नहीं देखी हैं? देखी हैं, लेकिन वो थोड़ी ना जानती वहाँ का बाटे। पूछत रही कि वहाँ का बाटे, तो हम कहन कि दवाई लाई, दवाई। कहूँ ऐसन तो नहीं अपने माई का फल फ्रूट हमरे चोरी लाई के दिए है? आए बताओ। अरे नाई मलकिन, तू एक दाई जब मना कइ दिहू तो हम काहे लेके आए, पागल है का? देखो, हमार कसम बा तुहैं, जब तो सही सही नाई बतइबो ना, तो फिर संझा का बेलने उठी, एका जान लिहाओ। तोहार कसम मलकिन, तोहार कसम, तू मना कइ दिहू ना कि नाई लावे के बाटे उन्हें खाती कुछ, तो हम नाई लेके आए हैं, जौन तू कहे रही बस उतने लेके आए ही। जबकि पूछबो कि अम्मा तो हम बोल दिया ना कि हमें लगे पैसा कौड़ी नाई बाटे, तो तू काहे हमें ऊपर शक करत बाटियो? लो खुशी मना के जौन लेके आई खाई लो, गरम गरम बाटे, नहीं तो ठंडाई जाई। हाँ ठीक है, मंगाई ही तो खाबे करब ना, लेकिन खबरदार जब अपने माई वाली की है तो। हाँ, कुछ मंगाई दमाई तो लेके आयो, कुछ लावा के नाई बना, उनका देखभाल करे के बाटे। टर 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 दिन भर लगाए रहती सेवा पानी उनका, दिन भर उन्हीं करी, तो हम पूजा पाठ कब करबै? चुआई धई देती तहार माई, जब देखो तब छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया, हई कइ दे, हऊ कइ दे। इतना हमरे पास टाइम नहीं बा तोहरे माई के गुलामी करी। हाँ, हाँ, ठीक है मलकिन, जैसे तुम्हें अच्छा लागे तब तू करो, हम कुछ कहत है का? ले लियो पकड़ो, हम अबहिन आवत है काम पर से, जाई कुल्ला फराकत करी, हाथ गोड़ मुँह धोई, तनी चाय एक कप बनाए दो, पी ली। हाँ, ठीक है। जा देवरानी जी जा, केतना देवी देवता पूज लियो, कुल बेकार है, बेकार। जब घर में महतारी बाप खुश ना रहिहैं, उन्हें दुखी किहे रहबू ना, तो कौनो मनोकामना, कौनो देवी देवता तहार ना सुनिहैं। लेकिन इन्हें समझावे के जाए, हैं, खुदे समझदार हैं, पढ़ी लिखी हैं। अरे महतारी बाप के सेवा पानी ना सबसे बड़ा पूजा होत है। भगवान ई नाई कहथिन कि अपने महतारी बाप के छोड़ के हमरे ऊपर ध्यान देओ, हमार पूजा पाठ करो। पूजा पाठ, महतारी बाप का सेवा पानी करो ना, तो भगवान खुश होइ जइहैं। लेकिन के जा समझावे? पढ़ना नहीं काए, फल फ्रूट खाई के 2-4 साल और जीहैं। हम तो सोचत ही कि ऐसे खाए बिना मार डारी मार, हाँ, जल्दी मर वर जा, छुट्टी मिला।